सुबह सुबह अंगने में सजन, सुबह सुबह अंगने में सजन, नंद रानी से झगड़ा हो गया। सुबह सुबह अंगने में सजन, नंद रानी से झगड़ा हो गया। जयपुर शहर से चुनरी मंगाई, जयपुर शहर से चुनरी मंगाई, देख ननद रानी उस पे ललचाई, देख ननद रानी उस पे ललचाई, चुनरी पे लफड़ा हो गया, ननद रानी से झगड़ा हो गया, ननद रानी से झगड़ा हो गया। फिर का भा जिज्जी? ना बताई थे। फिरोजाबाद की चूड़ी मंगाई, फिरोजाबाद से चूड़ी मंगाई, देख ननद उस पे ललचाई, देख ननद रानी उस पे ललचाई, चूड़ी पे लफड़ा हो गया, चूड़ी पे लफड़ा हो गया, नंद रानी से झगड़ा हो गया, नंद रानी से झगड़ा हो गया। ओहो जिज्जी, बहुत गलत होइ गया, बहुते गलत भई। बरेली शहर से झुमकी मंगाई, बरेली शहर से झुमकी मंगाई, देख ननद उस पे ललचाई, देख ननद उस पे ललचाई, झुमकी पे लफड़ा हो गया, झुमकी पे लफड़ा हो गया, नंद रानी झगड़े हो गए, नंद रानी से झगड़ा हो गया। सुबह सुबह सजना झगड़ा हो गया, सुबह सुबह अंगने में सजन झगड़ा हो गया, सुबह सुबह अंगना में सजन नंद रानी से झगड़ा हो गया, नंद रानी से झगड़ा हो गया। का हो सखी, ना बहुत चुपचाप बैठी हो, का बात है? अरे जीजी, हमरे अपने नंद का याद आई गई, यही के नाते चुपचाप बैठी गए। सोचे लागन उनके हरकतवा। अरे राम धै जिज्जी, जौन चीजिया मंगाई, जौन चीजिया मंगाई, उहे कहे कि भौजी, एका हम्मे दे दियो, एका हम्मे दे दियो। अब बक्सा में कुल भरे रही, भरे रही, शादी होई के कुल लेके चल रही। ये भला भई बहिनी, एक एक ठो नंदी ऐसे ललचहिन हुआबे करत ही, सोचबे करत ही, हमार नंद है, अब हम कौन चीज पहिने है, ओका 20 दाई सुनइहैं, कहिहैं कि ये भौजी बहुत ही अच्छा लागत है तोहरे देह में, बहुत ही अच्छा लागत है। जब तक ओका कहि नाई देब कि दीदी लइ लियो, तब तक तसल्ली का है, तब तक रटे रहिहैं, रटे रहिहैं। ऐसे हमरे नंद के लड़के हैं, मामी नमस्ते, मामी नमस्ते, तब तक कहिहैं जब तक पैसा 10-20 पाए ना जइहैं टॉफी बिस्किट खाए के। हाँ, ये लड़कन के संस्कार अच्छा नाई होए। अरे बहिनी, तोहरे नंद ऐसे, हमरे नंद तो लड़ लड़ लेत ही। हाँ, बा कौनो सामान पहिने है, अच्छा लगे, तुरंत उतरवाए लेइहैं। ई ना सोचिहैं भौजी को के दिहे बा, कैसे का दिहे बा। तुरंते गुस्साए जइहैं, झगड़ा कर लेइहैं, तुरंते जइहैं सास से हमरे आग लगाए देइहैं। ऐसन है तोहरे लोग यही खेते में बैठ बैठ परपंच किहे हो, घर के बुराई किहे हो। हाँ, घर के बात घर ही में होत है कि परपंच होत है? ऐसा ना देवरे गुस्सा कम है। हमरे लोग ये तुलसी जी का पेड़ ले आने आए रहन है। हाँ, कान के उठाए के ये खेतवा में धई दिए रहा है। उहे तब जीजी कहीं चला ले आई। नाई देखी त तोहरे सब आए के यही नंद और ससुर और फलान ढकान ही बतियात हो। अब्बे भैया से फोन लगाए लगाए कहब तब तीनों जनी पैबू। हैं, मने बताओ कुछ इज्जत बा कि ना इज्जत बा गौवा में कि नकिया कटवाए ले हो, तू न तनी बैठ के परपंच किहे हो। अजा ये छोटकनू भला भाई, हाँ, कैसन तू लड़त है? मने क्या इहो लोग तार भौजी हुए, हाँ? बड़ी हो तुमसे, कौनो जरूरी बा तू लड़ा? अरे तुलसी जी का पेड़ आने आ रहन, हमरे ही कामे से आए रही, अपने कामे से इनके लोग नाई आए रही। अकेले आवत हमरे डर लागत रहा, एक ठो कुकुर रहा, बहुत कटहा रहा है, तब की आ रहन काट लिहे रहा। और कुकुरवे ई तुलसी जी का पेड़वा हमला से लई आवत है का? कान कैसे आई जात है यहाँ? एक ठे तोहरे सबका बहाना हो। चला घरे सब जनी, चला तुरंत उठा। अरे बाऊ, ये अपने भौजी के लई जा पकड़ के, हम तो घास वास लई जाबे काटे। हाँ, हम घास वास काट के तब्बे आइब, फिर केतना बजते बा। अरे बहिनी, हम्मे लागत है कि मोटका जिज्जी के, हाँ, देखी ना, हाँ, मोटका जीजा के नंदिया से तेज इनके देवरे बाटे परपंच, हाँ। मने बताओ, मेहरुअन में आए के परपंच करत है। परपंच नाई ललका भौजी, हमार तो तुमसे यही के नाते नाई पटत कि तू हमेशा हमें गलत समझत हू। हमेशा ये कहित है कि गाँव में हमार इज्जत, हमार बेइज्जती होत है। सब कहत है कि उनके सर्विस के भौजी यहाँ वहाँ टहरत रही, यह हवा बेइज्जती लागत है। अब भैया घरे हैं नाई, गए हैं 10 दिन के लिए बाहरे, तो कुल इज्जत हमरे ही हाथे में है, तो यही के नाते चुपचाप चलें घरे। जा हो मोटका जिज्जी जा, आओ, अब हमरे लोग आइब, हम दखिनहा जाब खेते में घास वास काट के, तब हमरे लोग घरे जाबे। ठीक बा ललका, दखिनहा तोरे सब आओ, फिर घरे आओ मिले। हाँ जिज्जी ठीक बा, तू जाओ, जाओ। ऐसा ना देवरी है, गमला ले लो तो गमला लेके चलो। ऐसा ना वही गमली गमला लाओ, हैं? सभिया कही कि भौजी के नौकर हो, भौजी के पीछे पीछे चलथिन। हम जाई थे तब पीछे तू आयु। दिमाग खराब कइ देथी। भैया ना आइन घुमक्कड़ होइ जाथी, अपने मन के होइ जाथी। भैया से फोन कइके बतावे के कि बहुत घूमत ही, बहुते घूमत ही। कहो जिज्जी, हमरे सबका तो नंदी ऐसे रही हैं, तहार तो देवर ऐसे बाटे। हाँ, जैसे लाथे जहर के पुड़िया। अरे बहिनी, उ जहर के पुड़िया नाई, सीधे जहर हुए। कौनो बात तनी भर रही तो ओका बढ़ाए चढ़ाए कहिहैं, और का? हाँ, आपन मेहरारू आई तो पता चली। जमावत हैं। हाँ, कहिहैं कि भौजी हो, घर से निकलो तो मूड़े पल्लू नाहीं लियो, भौजी हो ई, भौजी हो ऊ, फलान ढेकान करे रही हैं। देखिए आपन मेहरारू आवत है, ओका तो सुटवे पहिनइहैं पता बाटे, लेकिन भौजाई के ऊपर धौंस जमावत हिन। आवे उनका मेहरारू तब बताई। ए राम थे बहिनी, इतना झगड़ा झगड़ा करत हिन, इतना झगड़ा करत हिन, हर बात पे पटीदारी, हर बात पे पटीदारी। करे तो है जीजी, हैं, करे तो कै दिन करिहैं, बियाह होइ जाई अपने सुधर जइहैं। चलो ठीक बा बड़की जी, तू जा तुलसी जी के पेड़ लेके बैठाए दिहू, हाँ, हमरे लोग घास काट के तब आइब। ऐसा हम जात ही बहिनी, लेकिन घसिया काट के धई के रख के आऊ घरे। ठीक है जीजी, ठीक है, जाओ। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया, जहाँ जमुना मैया, जहाँ गंगा मैया और यमुना मैया और सरस्वती की धार बहे धीरे धीरे, धीरे धीरे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया, जहाँ यमुना भैया और सरस्वती मैया, त्रिवेणी की धार बहे धीरे धीरे, धीरे धीरे। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। बहिनी लोग भुलाइ गए हम बतावे के, कुंभ नहाए फिर से चलबू? अरे जा जीजी, एक दाईं कुल कुल दशा होई के गएन, हेराय ओराय गएन। हैं, वही चली ओली नाहीं पावत रहन, हमहू दखिना है। अब का जाबे, बहुत भीड़ बाटे। चला, कउनो बात नाहीं। अरे मोटका जीजी, जल्दी से जा, नहीं तो अब तहार देवरा आग लगाइ दी तोरे सास से। हाँ, जा जल्दी। अब बहिनी सहिए कहू, हमें तो ध्यान नहीं रहा है, जाइत है। वो आग लगाए दिहे नहीं दिहे हुइहैं आग लगाए। हाँ, लेकिन बहुत गलत काम करत ही, लेकिन का करे? अरे दखिनहा, हमरे लोग के नंद जौन है, हइये है, इनके देवरो बहुत दुष्ट बाटे, बहुत दुष्ट बाटे। बतिये बात पे जीजी से लड़त है, बतिये बात पे। अरे हमहू तो सुने है, समझबे न करत हमार भौजाई हो। ई ना पहिनो, ई ना करो, ई ना करो, सूट ना पहिनो, तबियत ना निकरो, तबियत ना निकरो, तो मार्केट न जाओ अकेले। ये हवा एकदम जीजी के एकदम दब्बू, जैसे यहाँ के दब्बू रही, घर के नैहरे के, वैसे ससुरारी मिल गई मने, वैसे दब्बू हो गई। अरे बहिनी, चला नसीब नसीब हो आपन, हैं? चला ठीक बा, चला घास काट के चली, चली घरे। ठीक बा, ठीक बा। भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, एक हजारों में हमार भौजी, लाखों हजारों में हमार भौजी। कहो दीदी, भौजी कहाँ है? भौजी गई, वो तुलसी जी का पेड़ रहा और कान के उठाए ले रहा बगीवा में, उहे गई आने। काहे, का भई बच्ची? ऐसन है दीदी, तू भौजी का आदत खराब कर दिहे हो। हाँ, भौजी तोहरे नाते यहाँ बाहर घूमत ही, तू काम उनका बटाई लेत ही। हाँ, वैसे छोड़ देवे के चाही, जब आवा तब करें। गए होइहैं पंचायत में, लाग होइहैं। सही कहे, सही कहे छोटकी। हाँ, काहे से कि भौजी गएन देखेन तो वही बगिया वाले खेते में ललका भौजी, दखिनहा और इनहू तीनों जनी बैठ के पंचायत किहे रही। अरे, एक चीज नाहीं समझ में आवत, तोहरे दुइ जनी भौजी के पीछे काहे पड़ा रहा तो, काहे पड़ा रहा तो, कौन ऐसन दुश्मनी है? ऐसे कि भौजी का आदत खराब हो जात है, 10 दिन में भैया यही है, कौनो बात बनी बिगड़ी तो यह होई कि हमरे लोग छूट दे दिहन। ऐसा है, तोहन के बात सुन के तो हमारे उ दिमाग खराब हो जात है। सुन ले, ऐसन भौजाई कब्बो नाहीं जिंदगी में नाहीं पइबे। हाँ, इतना नीक भौजाई। जौन भौजी ई, भौजी ऊ हई, हऊ फलान ढकान नौकर बनाए रहत हू ना, एकर मेहरारू आई तब देखब कि कैसे काव करत है। हाँ, ये अपने मेहरारू जींस का पैंट पहनाए घुमाई। तब भौजी के जमाना, एकर जमाना चेंज नहीं हो जाई का? चाहे जौन पहिने हुआ है। अच्छा, ई कहो कि भौजी के देख के तू जरत ही, भौजी इतनी नीक है ना। और ऐसा ना करो, ऐसा ना करो कि परिवार बिखर जाए। तोहरे दोनों जनी के नाते परिवार बिखरी, हम जान गए। ऐसन है ना, हमरे लोग के नाते नाहीं परिवार बिखरी, तोहरे नाते बिखरी दीदी। ऐसन है ना, जितना भौजी पे रोक टोक लगावत है, देखी तोर मेहरिया आवत है, ते रोक टोक लगाई लेत है। हाँ, परिवार जोड़ के चले चाहे तोहन नहीं कि तोहन खान बिखेर के चले परिवार। इतना नीक भौजी है ना कि वह ना होती तब पता चलत। हमरे लोग का अम्मा नाहीं पाल पोस के बड़ा की भौजी है। अम्मा का, अम्मा खाली पैदा कर दी हमरे सबका। आज तक चाहे जौन भे कुछ भौजी है कहीं आपन जिंदगी नाहीं जी तोहरे लोग के नाते। हम बड़ी है, हमसे पूछो। ऐसा ना दीदी, ऐसा ना कहो, पैदा तो हमार महतरिया की है भाई। हाँ, और भौजाई हो बड़ी हो कह दी नहीं तो कौन बेजा है। ऐसा ना जौन भाई और भौजी आई है, घर में बवाल नाहीं चाही, और नहीं तो भैया फोन करके कुल बात बताई दिए। ए सरजुआ, चल, चल बाहर, इनके मुँहे नाहीं लागे लायक है। काहे से भौजी के आँखी के पट्टी इनके पढ़ा बना, भौजी बुराई नाहीं सुन पाई है। चल, ए दिन भोगिहैं अपने। सही कहा थे, सही कहा थे। चल छोटकी, चल। भौजी हमार इतनी नीक है, और ओकरे बाद इनके लोग बवाल किहे रहथिन। हाँ, कहूँ सबके खान भौजाई पाए होतिन तब पता चलत। का हो बहिनी, का सोचत ही? अरे भौजी कुछ नहीं सोचत है, ये कहत रहन है, का है तुलसी जी का पेड़वा मिला? आई का मिला बहिनी, रोज रोज कान के उठा ले जात है। बताओ अंगना में तुलसी जी का पेड़ रहे कितना जरूरी है, कान के उठा ले जात है कि नजर रखब के ले जात है, कि तुहू नजर रखियो के ले जात है। ठीक बा भौजी, का करे बहिनी झाड़ू वाड़ू लगावे लागी, वही हम आइत लगाइत नहीं। अरे भौजी, अब तोहरहू एक ठो उमर होई गए, तुहू का कुछ आराम करे के चाही कि नहीं? आ जब तक है तब तक कह दे, जब शादी ब्याह हो जाई तब करबे करबू। तोहरे खान नंद भगवान सबका दे, सबका। भौजी, ऐसा ना कहो। हाँ, नाही, ऐसा नंद बहुत मुश्किल से मिलत ही, ऐसा नंद हम बहुत भाग से पाए है, हम भौजाई बहुत भाग से पाए है भौजी। चला ठीक बा, जल्दी जल्दी जाई खाना बना ली है, नहीं तो लेट हो जाई, तो अम्मा डटबो करिहैं। ले जाओ भौजी, कुल व्यवस्था किए है, जल्दी से बना लियो। हाँ ठीक बा बहिनी, ही नाते तो कहती अगला जन्म में कुछ बनाए रहन, तब तोहरे खान नंद पाएन है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के माथे पे बिंदिया बिराजे, गौरा के माथे पे बिंदिया बिराजे, बिंदिया के चमचम पे ओम लिखा है, बिंदिया के चमचम पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के कानों में झुमका बिराजे, गौरा के कानों में झुमके बिराजे, झुमके के लड़ियों पे ओम लिखा है, झुमके के लड़ियों पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के गले में माला बिराजे, गौरा के गले में माला बिराजे, माला के मोती पे ओम लिखा है, माला के मोती पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के हाथों में कंगना बिराजे, गौरा के हाथों पे कंगना बिराजे, कंगना की खन खन पे ओम लिखा है, कंगना की खन खन पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के पैरों में पायल बिराजे, गौरा के पैरों में पायल बिराजे, पायल के छम छम पे ओम लिखा है, पायल के छम छम में ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के अंगों पे लहंगा बिराजे, गौरा के अंगों पे लहंगा बिराजे, चुनरी के गोटे पे ओम लिखा है, चुनरी के गोटे पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। गौरा के चुनरी पे ओम लिखा है, गौरा के चुनरी पे ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है, ओम लिखा है, हरि ओम लिखा है। जानत है भैया बहिनी लोगन, शिवरात्रि आए वाला है। हाँ, 26 तारीख के शिवरात्रि है, तनी तैयारी कर लियो कि भोले बाबा से का मांगन मांगे खाई। हाँ, जितनी कुंवार बिटिया हैं, सब है तैयारी कर लियो दुल्हा मांगे खातिर। हाँ, काहे तुम तोरे लोग के वही मोटका भौजी, और मोटका भौजी बहुत सही सुझाव दिया थी। तो शिवरात्रि की तैयारी कई के, अब मांगन मांगे की तैयारी कर लियो। हाँ, कहो मोटका, मोटका हो, कितना देर से तार खाना बनत है? मस्तिया मस्तिया खाना बनैबू तो खाना बनी? हाँ, ऐसे खाना बनाए जात है? नाही अम्मा, खनवे तो बनावत है। उ तो तनी भर अपने भाई बहिन से तनी हंसी मजाक करे लाग रहन, ठिठोली कि भौजी वही शिवरात्रि आवत है, तनी तैयारी कर लियो। कामचोर हो तू, हाँ। और खाना वाना तनी मन से बनावे के चाही, तोहरे खान मौज मस्ती से नाही, हमरे भूख लाग है। बैठा अम्मा, बैठा, होए नकचान है, खाना खा ले, बैठा। हाँ, हम बैठत हई, हमरे बहुत तेज भूख लाग बा, जल्दी से निकाल खाना। अब्बा इतना बढ़िया बढ़िया पकवान दिया बे तो बूढ़ा गुस्सा छूमंतर हो जाई। हाँ, ले अम्मा खाना खाई लो। के कहे रहा मोटका कि इतना बड़हो व्यंजन तू खाना बनाए डारो? हाँ, अमीरी गरीबी तनको तोहरे उ नाई है। हमार बेटवा 10 दिन के खातिर बाहरे गए बाटे, हमार बेटवा आए गए होत तो बड़हो व्यंजन बनाए होती। अरे अम्मा भी कौन बात हो कि वो ना रहे तो खनवे ना बने, सब उपास करे। अरे वहाँ खात नहीं हुई है। देखी कैसे गुन बजारे हो, देख ले। नमु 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 नमु। का भाई अम्मा, ठीक बना बा खाना? अरे भगवान, अरे ऐसे खाना बनाई जात है? ले, ले जा खाना खाओ, हमें नहीं खाई। खाए खाई। हाँ, बनाए हो बरहो बिंजन, कत्थू लायक नाई बा, सदवे नाई बा तनको। हाँ, एकदम नमक भरि ग बा एक ठू में, एक ठू तीत होई ग बा। हाय, हमरे बस का नाई बा, तू ही खाओ। अरे अम्मा, ऐसे कैसे हो सकत है? आय, खाना हम तो टेस्टी बनाए है। हाँ, कहूँ आपका बुखार उखार तो नाई है? ऐसा है तो मनावत है भगवान से हम मरी जाई री। हाय, मनावत है। अरे का होइ गई अम्मा? आ का बताई बहिनी, तोहरे लोग चूल्ही देखबे न करबू, का बनत है, का नाई। खाना बनाए है, मुंह में डारे लायक हइये नाई। नमकवे तेज बा, नमक मरचवे भरा बाटे। और जानत ही हम नमक हल्का खाई थे, हमार बीपी लो होए रहत है। और हम मिर्चा खाबे नहीं करी, हमरे बवासीर बाटे, भरे हैं कुल। अरे अम्मा, जब बनावे मन लागे तब ना। ऐसन है अम्मा, अब इनका खाना वाना बनावे में रुचि नाई लागत। हाँ, पहिले वाली नाई रह गई। जाए कहीं मीटिंग करत ही बगिया में बैठ के। आज सरजू भैया खुद देख के आए अपने आँखी से। हाँ, तीनों जनी ललका दखिनहा इनहू मिलके वहीं मीटिंग करत रही। अरे मोटकी, ते हमारी इज्जत बेचत है, नाम बेचत है। हाँ, बताओ तोका कौन जरूरी है बागी में जाए, कौन काम रहा ऐसन? अरे अम्मा, वो तुलसी जी का पेड़ पता नहीं के उठाए लेके चला गया, उहे गरहनी आने। अच्छा, तो हमरे सबसे नाई कह पावत रही, हमरे सब नाई करे हुए, हाँ? वही अम्मा लक्ष्मी दीदी इन्हें आदत बिगड़ाए दिहे हैं। ये जइहें घूमिहें टहरिहें, आ इनके संती में काम करिहें। अरे बहिनी, काहे वन्हे कहत हू छोटका? हाय लक्ष्मी बहिनी, काहे कहत हू? हाँ? कहू जौन कहे को हम्मे कहो, उनके बेचारू कौन गलती बाटे? ऐसा ना हम्मे कहे कहे, हम्मे परवाह नाई है, हम्मे तनको परवाह नाई है। करे, काहे से कि हम काव कई देत है? अरे झाड़ू लगाए दिहन, आ तोहरे खान बैठ बैठ खाइत तो नाई, हाँ, बैठ के खाइत तो नाई तोहरे खान। ऐसा नहीं दीदी, अब ज्यादा बोलत हूँ, जानी थे कि बड़ी हो, मुँहे नाई लागे के चाहिए, लेकिन तू अम्मा हो, समझाए लो इन्हें, आपन मर्यादा ना क्रॉस करे, बड़ी हो बड़ी खान रहे और ज्यादा भौजी के साइड ना लेवा करे। ऐसा ना लक्ष्मी सही कहत ही, हाँ, सही कहत है चंपवा एकदम, तू बहुत ज्यादा मोटकी के साइड लेत हू, ओका बिगड़ाए ढारत हू। काहे का भाई खाना बना बाटे ड्रामा फैलाहू, देखी का खाना में कमी बा, देखी तो खाना में कौन कमी बा। मुना, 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 मुना। ऐसा ना अम्मा, तोहरे बुखार बाटे, काहे से खाना में नमक एकदम फिट बा, बहुत बढ़िया स्वादिष्ट खाना बना बा। हाँ भौजी, ये नाई खाई, लाओ हम ही खाई ले। हाँ, काहे से बहुत स्वादिष्ट खाना बना है। अरे बहिनी, काहे कहत हो ऐसे, अम्मा झूठ बोली है? ऐसा ना भौजी, इनके लोग के राई के पहाड़ बनावे के आदत बा, लेकिन हम्मे नाई। खाना बहुत मस्त, बहुत बढ़िया बना बा। अच्छा, ऐसन बा, लाओ खाई ले, के जाने हम्मे सही बात है बुखार हो, लाओ, लाओ खाना। जाना तो भौजी, ऐसे दिमाग सही हो जाई। हाँ, ऐसन है लक्ष्मी, जाए तू अपन काम करो। हाँ, और हम खाना खाई ले, ठीक है ना, हमरे सही में बुखार हो, ना ते नमक तेज लागत हो। ए भौजी, हमहू खाना दे दो, खाई ली। काहे तोहरा भूख लग गए? खाना तो भौजी कत्थू लायक बनौले नहीं, नमकवे भरे ही, का करे खाबू, रहे जल्दी उपासे कर लियो। देख लो अम्मा, कह दो हमरे पीछे ना हरदम पड़ी रहा करे। हाँ, नहीं तो खाई भर के पाई जाई है। अरे बहिनी रुक जा, झगड़ा ना करो सब जनी आपस में, कहा खाना दिया थे। अच्छो नहीं रहत खाना, और खानो चाही सबका। खाइए नामू नामू पाई जाई है, और बुराइयो करिए खाना नहीं अच्छा बनावा, खाली नामू नामू खाई लिहे बस। ले लो बहिनी खाना खाई लियो। ठीक बा, ठीक बा, कोनो एहसान नहीं कह दो खाना खियाए। नामू, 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 नामू। बहुत ही अच्छा नाई रहा खाना। ई रहा है कि नमको नाई तेज रहा, अम्मा के बुखार रहा। चलिए अम्मा बाहरे। चल बिटिया चल। अरे भौजी कुछ मनई बाटे नाई लाते खोथिन। हाँ, अब वो खाना ना दिए हुआ तो तब पता चलत। है कुल जौन छछन बाटे कुल निकल जाई। अच्छा बुरा जैसे इतना दिन बर्दाश्त किया, 10 दिन और भैया 10 दिन में आई जाइए। है तब इनके लोग का इतना मन बाढ़ी नाई कर पाई है। बहिनी पता नहीं काहे का ऐसन बिगाड़े रही थे कि गुस्सा थे देख के सब है, क्यों खुश नाई रहत। अच्छा बड़ा भौजी, कौनो बात नाई है। हाँ, इनके लोग के पीछे नाई दिमाग खटवे खाई। हाँ, भैया से पूछो कब तक यही है। आ इनके लोग का, जहाँ शादी ब्याह छोटकी हो जाए, तहाँ घर में झगड़ावे नाई होई। हाँ। अरे बहिनी, अब संतोष नाई होत, इनके लोग बहुत अत्याचार करे लागत हिन। ए भौजी, कुल कटी जाई। हाँ, चलो, चलो, तोरो हम तू खाई ली, चलो। ठीक बा बहिनी। ऐसन है कि तहार अम्मा हमें अपनाई ली है। काहे नाई अपनाई ली है रानी, इतना हिम्मत बा कि अपनाई है नाई। ये अम्मा, अम्मा हो। अरे, ई का रे? ई का दहिजरा पूत, ई का कई डारे? अरे अम्मा, ऊपर मुँह नाई, मुँह बाव ना, मुँह बंद कइ लियो। बियाह कइ के लाइन है मेहरारू, प्यार करत रहन। अरे राम हो राम, ए खोरवा, इहे दिन देखावे खातिर बाकी करे रहे, इहे दिन। अरे का होइ गई अम्मा? काहे मुँह फाड़ दे के बैठी हो? अरे मोटकी समनवा देख समनवा। अरे भैया, ई देवरू का कई डारो? ई शादी वादी कई कया हो? हाँ, कौनो दिक्कत भौजी? शादी कई के लाहन, लड़की से प्यार करत रहन, शादी कर लाहन और का। ए अम्मा, काहे तू घबरात हो, काहे परेशान होत हऊ? हाँ, काहे परेशान होत हऊ? लाई थे अब हम परछ रछ के अंदर करी थे पतोहे के। होई लव मैरिज किए हन, किए हन। अरे ये अम्मा, दिमाग से काम लेब चाही जानू। अब शादी कई के लाई आहिन का होबे करी। हाँ, यस बेटा, वो हाथे चल जाई, हाँ। सही कहा थे रे मोटकी, जौन तोरे समझ में आवे तौन करते। परछला हो बन्नो धीरे धीरे, परछला हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो जठनी सुहागन, परछन को निकली जो जठनी सुहागन, हिलावत है कंगना धीरे धीरे, हिलावत है कंगना धीरे धीरे, परछला हो बन्नो धीरे धीरे, परछला हो बन्नो धीरे धीरे। अरे, ई के हुए? अरे छोटका, ई सरजू भैया बियाह कइके लाइन है मेहरारू। हाँ, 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 हाँ। सरजू भैया। भैया के हमरे चॉइस बहुत अच्छा बा भौजी, हमार बहुत सुंदर ही। चलो कम से कम तोहरे घरा में केहू तो खुश भई हम्मे देख के। हाँ तो ये खुश होइहैं, इनसे पटबो करी तहार, बहुत हेल्प करवइहैं। का हेल्प करवइहैं? हमरे कुछ आवत होत ना, ई शर्त पे बियाह करे, हम खाना वाना नाहीं बनाए पाई। अरे ठीक बा रानी, तुमसे कहा थी खाना बनाए हो? का हो सरजू भैया, बहुत छुपा रुस्तम निकल्या। काहे, तोका तो एक दिन बताए रहन, ते हंसी हंसी में लइ लिए रहे। ई है कि मोटका भाभी से सुंदर गोरहर पातर छरहर बाय भौजी छोटकी, सुंदर लागत ही, बहुत सुंदर। हाँ, हाँ बहिनी, सुंदर तो हइये बाटे पतोहिया। हैं, अम्मा काहे टेंशन आथू? देखा तू इतना सुंदर सुशील पतोह पाए हो। ऐसा ना मोटकी, लइ जाओ, लइ जाओ हमरे अखिया के समनवा से, लइ जाओ। चला भौजी, हम तुम्हें लइ जात ही अंदर। अरे राम हो राम, तब तो कहती अरछन परछन के कैसन गाना होत है। ई सरजुआ बियाह कैलिस? हाँ बहिनी, लक्ष्मी बियाह कैलिस। कहाँ सोचे रहन बिटिया के बियाह कइके तब एकर करब। दहिजरू पूत गइन बियाहो कैलिन। के हो हो? ई सबसे बड़ी हो, हमहू से बड़ी हो, सुखे भैया से छोट हो, लेकिन इनके बात में ना आओ, ये खाली मोटकी भाभी के चापलूसी करत ही बस। देखई में से लागत ही। देखा लक्ष्मी दीदी, कितनी सुंदर बाटे सरजू भैया के मेहरारू, एक ठो मोटका भौजी हो, कितनी मोट के। धन का इहे कमी है। हाँ, अरे मोटकियो भौजी सुंदर ही अपने जमाना में, 50-55 साल के हो जाती, अब कैसे हो जाई हैं? हाँ, 50-55 साल के हो गई तब्बो बहुत सुंदर लागत ही। हाँ, ऐसन है, एन्ने सब जनी हमरे नजरिया से मनोज दूर लइ जा। हाँ, और सुंदरता कुल वही घर में सब जनी पता करो। ऐसा ना मोटका कि ई चेहरवा से लागत है फराडी एकदम, हाँ, और अपने हिसाब से तू काम किहू। ठीक बा अम्मा, परेशान ना हो, कुल हो जाई। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। बचपन भी खेला, जवानी भी खेली, बचपन भी खेला, जवानी भी खेली, बुढ़ापे का आया असर धीरे धीरे, बुढ़ापे का आया असर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अम्मा नमस्ते। का हो बाबू, के हुए? अरे अम्मा, का होई गए? अरे मने सुखे नाई पहचानत हो तू? अरे सुखे हमार बेटवा, तू आइ गो, बैठो, बैठो। का भई अम्मा, घर में इतना काहे सन्नाटा है? अरे भैया, सन्नाटा नाई रही, का रही, तोरे ना रहे में काव काव खेला होई गए। हाँ, सूरजवा मेहरारू लइके आया है, शादी कइके, कहत रहा हम प्यार कइली है ना, शादी कइके ला है। जा अम्मा, तब का होई गया, काहे तू टेंशनान हऊ? हाँ, हमरे लोग हइये है ना, कौन जरूर जैसे लाए ससुर वैसे खर्चा झेले करे, है, कौनो टेंशन का बात नहीं हो, चला घर में चला जाए। चला बाबू, चला तू चाय पानी कुछ पी ला। अरे मोटका, मोटका। अरे मामा, तू आइ गए ना? हाँ, आइ गए, हम कहें चली घर वालन के सरप्राइज दे दी। चला ठीक बा, ठीक बा, चला घर में हाथ मुँह धोवा और चाय पानी लाई नाश्ता। ठीक बा, ठीक बा। बताओ भला, हम्मे जिंदगी में सुख नाई है, देवरानी आइ गए है तब्बो सुख नाई है। अरे मोटका, खाना वाना होई गई? अरे नाही अम्मा, चल गए रहन खेते में, कुल जौन कहत रहू राखी वाखी खेते में छूट गया, छीट गया, लहसुन प्याज कुल बोआ रहा, तो चली गए, तब अभी इनके यहाँ नहा धोए तब आग जराए है। अरे काहे सरजुआ के मेहररुआ उ नाई कुछ करी का? हाँ, लगभग 10 दिन होई गए बियाहे के, अब रोज सोए सोए खइहैं और का नाई अइहैं चूल्हा में। अरे अम्मा, पता नाई का भय बाय, हैं? का बताई, सोई है अभी तक, जाके देख लियो। ए सरजुआ, सरजुआ ये। का भई अम्मा? अपने मेहरारू का कुछ ते डांटे समझाए नाई है, हाँ? मने इतना टाइम होई गई और सोवत ही, खाना वाना नाई बना सकत, मोटका कितना काव करे। ऐसन है कि भौजिया के उ नाई है ना, दू दू बहिन है, दोनों जनी मिलकर करे, और उ ओकर नई नई बियाह भय है, और उ चौका बर्तन नाई करी, उ तय कई के बियाह किहे रही है। तोरे लोग के बनावे खिया में दिक्कत हो तो हम लेके चल जाई ओका, अलगे रही। ऐसा ना ना सरजुआ, ते मेहरारू ला है, वही से काम करवाओ, हमरे लोग के भरोसे ना रहो, हमरे सब नौकर चाकर नाई होई कि तोरे मेहरारू बना खियाए पाई। हाँ सरजू भैया, बहुत होई गए। हाँ, ई मोटकी भौजी है ना, आज तक एक शब्द नाई कहे है, और तुड़तुड़ात ही, चाय लाओ, पानी लाओ, 10 दिन से उन्हें चाय पानी पियाई थे, बिस्तर पे खाना लेके जाई थे। हाँ, और अम्मा तू साफ सुन लियो, ये बना खियावे। ऐसा ना हम सुखे भैया नाई होई, जान लियो, जबनिया ही चलिए भाई, हमरे मेहरारू का कुछ कहू भर ना, अब अपने मेहरारू के लेके जात ही अलगे रहे। का ये भैया, इहे कुल करबा घर में? हाँ, कितना बेइज्जती होई। ऐसा ना भौजी, कुल तोहरे ही नाते हुआ थे ना, तू खाना बनावत के भुनभुनाए हुआ तू, और ना ई कुल बवाल होत, हम तो जनते ही हमसे जरत हू तू। ऐसा ना ना, हमार बड़की पतोह लाखों में हीरा है, अब हमें पता चला जब एक ठू और आई गए, तो हमें बड़की पतोह के ना करो, बेचारी जाए खेतवा में कई कई आवत है, घरहू करत है। हाँ, पर पर ले ना, जाए अलगे हो जाओ। सोच ले अम्मा, हम ले जाती मेहरारू। हाँ, ले जाओ, ले जाओ, हमरे सब उन्हें बना खियाए नाई पाई। ठीक है, इतना सुंदर स्मार्ट हमार मेहरारू, बर्तन माजी, खाना बनाई। देखियो अम्मा, यही नाते तोहरे लोग से कहत रहन है कि बड़की भौजी सब सोना ही। हाँ, बहुत करत ही बेचारो। ए भौजी, अब हमहू का एहसास भय, जब छोटकी भौजी आई, आज तक तू हुकुम लगा के पानी नाई मांगे हो, लेकिन उ तो बिस्तरवे पर से मांगत ही। अरे चलो बहिनी, कौनो बात नहीं, कम से कम आप लोग यह जान लेवा गए कि हमार बड़की भौजी है कुछ लायक, वही में बहुत बड़ी खुशी है। ऐसा ना अम्मा, तू टेंशन ना लो, अगर जात हिन सरजू भैया अलगे होए तो अलगाई जाए दो, कौनो बात नहीं, वही बना खिए है मेहरारू के। नाई रे, हमरे तनको टेंशन नाई है। हाँ, हमार बेटवा पतोह साथे एक ठो हइये हैं, वह जाए दहिजरू पूत नहीं के अलगे रहें। देखू भौजी, हम काव कहे रहन कि धीरे धीरे कुल सही होइ जाई। हाँ बहिनी, धीरे धीरे कुल तो सही होइ गए। हम तो जनते नाई रहन कि इनके लोग अपनाई लेइहैं हमें कब्बो। नाही, समय देवे के चाही भौजी, समय के साथे कुल भर जात है जितना घाव रहत है। हाँ, और काव कहे रहन हम कि भौजी सबर मारो, देखो सबर का फल बहुत मीठा होत है। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। फूलों में नहीं, कलियों में नहीं, फूलों में नहीं, कलियों में नहीं, कांटों में मिलेंगे कभी न कभी। फूलों में नहीं, कलियों में नहीं, कांटों में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। सूरज में नहीं, चंदा में नहीं, सूरज में नहीं, चंदा में नहीं, तारों में मिलेंगे कभी न कभी। सूरज में नहीं, चंदा में नहीं, तारों में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। गंगा में नहीं, यमुना में नहीं, गंगा में नहीं, यमुना में नहीं, सरजू में मिलेंगे कभी न कभी। गंगा में नहीं, यमुना में नहीं, सरयू में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। बागों में नहीं, खलियानों में नहीं, बागों में नहीं, खलियानों में नहीं, जंगल में मिलेंगे कभी न कभी। बागों में नहीं, खलियानों में नहीं, जंगल में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। मंदिर में नहीं, मस्जिद में नहीं, गुरुद्वारे में मिलेंगे कभी न कभी। मंदिर में नहीं, मस्जिद में नहीं, गुरुद्वारों में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी। मथुरा में नहीं, गोकुल में नहीं, मथुरा में नहीं, गोकुल में नहीं, मेरे मन में मिलेंगे कभी न कभी। मथुरा में नहीं, गोकुल में नहीं, मेरे मन में मिलेंगे कभी न कभी। मन धीर धरो, घबराओ नहीं, भगवान मिलेंगे कभी न कभी, भगवान मिलेंगे कभी न कभी। समझियो बहिनी, हाँ? ढूढ़े पे भगवान तो मिली जात ही, नहीं तो परिवार रहा, हाँ? समझदारी से कई जा काम तो कुल आसान होइ जात है। यही नाते आज तक हम कुछ नाई बोली। अपना कहतो रहू है कि कह देवा करो छोटका के या हवा फलान ढका, लेकिन आज तक हम नाई कहेन। देखो अपने आँखी कुल देख लिहन। हाँ भौजी, ई तो देख ही लिहन है। हाँ, बहुत बर्दाश्त किहू, बर्दाश्त किहू, और इंतजार के फल तुम्हें मिली गए। यही नाते कही था बहिनी, शादी बियाह तहार होई तो तुहू ऐसे ठौरिक से रहू, ऐसे ठौरिक से काम किहू। हाँ, जौने ससुरारी वाले कहे के मौका कुछ ना पावे। हाँ, बर्दाश्त करबू धीरे धीरे, जे सही तही लागत है, केहू भी होए, कौनो बिटिये, सास ससुर नंद जेठान केहू के जबान लड़इहैं तो सक्सेस नाई होइहैं। और जब सब्र करिहैं, हाँ, एकदम सहबो न करे कि सब मार डारे, लेकिन इतना जबान के तेजो ना। आज देखो हम कितना सहन तब्बे लहन। ए भौजी, ए भौजी, और ए दीदी, लक्ष्मी दीदी हो गईन, सरजू भैया लइके गईन मेहरारू के। हाँ, लइके चला गए। हाँ, बताओ, केहू के मुँह नाई ताकिस। हे भौजी, हम बहुत शर्मिंदा है, बहुत ज्यादा शर्मिंदा है भौजी, हाथ जोड़ के माफी मांगित है। तुहें हम गलत समझन, हमेशा से गलत समझन, लेकिन भौजी अब नाई कबो शिकायत का मौका देब। हाँ, यही नाते कहा थी नी कि नवा नौ दिन और पुरान सब दिन। हाँ, हम जाने रहन कि बहुत अच्छी, लेकिन बहुत हरामी दुष्ट रही है। ए बहिनी, केहू के अपने जबानी से गलत नाई निकाले के चाही, केतनो गलत रही हूँ, ठीक है, हम अपन जबान काहे गंदा करी? और चलो एहसास होइ गई, ये हमें बहुत बड़ी बात है। देखियो छोटका, समझ में आए कि नाई समझ में आए, तब हम कही कि भौजी का इज्जत करो, भौजी की इज्जत करो, जितना भौजी बर्दाश्त कर ली थी, केहू नाई कह पाई। अरे चलो बहिनी, ज्यादा बड़ाई ना करो, लेकिन हमहू कहा बिटिये हो, जबान अपन धीरे रखो, जैसे बड़की बहिनी रखत ही वैसे अपना रखो, बियाह शादी होइ जाई है, ससुरारी में केहू कुछ कह ना पावे। हाँ ठीक बा भौजी, देख नाई लिहिन। तो देखो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, सबर से कितना फल मिलत है। आज तक हम ससुरारी में सबरवे किहन, लेकिन हमें फल मिल गए। तो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, अगर आप लोग के सबर करे खाए तो तब्बे फल मिली। तो अगर हमरे वीडियो से कुछ ना कुछ सीखे होइए, सीख मिला होई तो कमेंट करके जरूर बताइए। और भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसे लगा कमेंट करके बताइए। जेना सब्सक्राइब किए तो जरूर सब्सक्राइब कर ली। चैनल जे सब्सक्राइब किए रही तब अलग अलग वीडियो हमार पाई, अलग अलग सीख पाई। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है कार्टून। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, कौनो गलती होई क्षमा, और हमार वीडियो देख लिए, बहुत बहुत धन्यवाद।